मझली, का होई गए इनका तोरे छोटकी नंदियउ का? का भा, कैसे ओढ़े बिछाए रस्तवा में पहुड़ी हैं? का बात है? हम तो देखेन, हमसे ना रहि गा, हम कहेन जाई पता करी का बात है। हाँ जीजी, हमहू यहाँ देख के चलियन। का बात यह? का भा, का भाई ओढ़े बिछाए पहुड़िया? आज होली के दिन इनका का तबीयत खराब है का? हमहू कुछ ना जाने पाएन जीजी, पूरा दिन तो हुड़दंग किहीं लड़कन के साथे, पूरा दिन रंग खेली, चारों तरफ झुझुआनी, आरी आरी, सुबेरेन से घर का एक टहल ये ना कि पूरा दिन ये खेले खाले हैं। और जब अबहीं के हम बनाए खवाए सब का टहली से फुर्सत पाएन तो आए दुआरे देखत यही ते ओढ़े बिछाए पहुड़ी हैं, आपन नहाई खाई रंग खेले के बाद, ओकर बाद आए ओढ़े बिछाए पहुड़ी, कहत ही कि बहुत तेज बुखार है हमरे। हाँ भौजी, हमार तबीयत बहुत खराब है, बुखार बहुत जोर है, हम बहुत परेशान यही, हमसे ना उठा जात है, न बैठा जात है, ज्यादा ही रंग खेल रहा है, लागत है हमका। अतना हुड़दंग का का जरूरत है बिटिया, उ बिटिया की ना आया है, ई का आटे कि इतना हुड़दंग करा तू, कोनो छोटी तो वहा ना है, बड़ी हो गया है। बिटिया के ना का रही है, जौन चार ठी यार पाले हैं, उनके के खुश करे, वही चक्कर में ये अस किही। अतना देर इतना रंग खेले का जरूरत है, तोका अपन लाज शर्म नाई है, तू इतना करत हो? हाँ जीजी, यह सब बात ही, अब एका के समझावे? माई इनके जौन है अपन नैहरे चली गई है, इनका हमरे भरोसे छोड़ के हम बहुत परेशान है। अब देखी केहू मिल जाए तो इनका दवाई का डॉक्टर का लेके जाई। ए देखा, तोहरे सब बात ही ना बनावा फालतू के। होली के नाई खेलते, बहुत ज्यादा बनी जाती है। और ज्यादा वो करबू तो अपने माई का हमरे फोन कई दा, चली आवे माई हमार। और हमें अस्पताल ले चल पावा तो ले चल पावा, यहाँ बात ही ना बनावत जा खड़ी होके जौन बात पैदा करती है। हमरे सबके उठाए उठबू तू? कौनो हम सब वही, अब देखी तो केहू गाँव के मर्द मनसेधू मिले तब लेके जावे ना, यहीं रहो आराम से। यहाँ सब तो परेशानियाँ है जीजी, केहू का समझावत आज के जमाने में कोई माने का ना तैयार है, वो खास करके सास नंद। देखत यहाँ ना जीजी, का कही, हम कुछ समझ ना पावत है, हमरे कुछ समझ में ना, ना रुपया ना पैसा लगे, हम कहाँ लेके जाई, हमरे ताए यह जौन है बेढ़ाई ही है। हम अपने माई से बात करा चाही, तोरे सब हमका फोन मिलाए के दे दे, बस हम और कुछ ना सुना चाहे, समझू कि ना? तोरे सब का बहुत देर से भाषणबाजी सुनत है, भौजाई ना हो, दुश्मन यहू, कसाइन यहू, तू सब यही बहाने बलहन बोलत है, ई ना कि तनी के दवाई पानी का लेके चले, यह बोली बोलत यहाँ सब जनी। ऐसे बाद में बात कराओ, पहले दवाई दरमत का इंतजाम कराई तब। नहीं, हमका माई से बात कर, माई ओ, माई ओ, माई। ए मंझली, ते पहले बात कराए दे इनके माई से। हमरे सब चाहे आपन करेजो निकाल के दे दे, दवाई दरमत के बात छोड़, ते ये सब ओके माने वाली नहीं इनके माई के। अतनी देर से हम सब इनके देखभाल में लागी है ना, और ये माई माई के जात, माई बड़ी मोहाती तो इनका छोड़ के जाती ही ऐसे। हाँ, माई के बड़ी मोह रही तो साथे लेके काहे नहीं गई? हियाँ सीआईडी छोड़ के गई तो का? जितनी बकवास करत जात यहाँ ना, ठीक हो जाई तो सब माई से बतौबे, तब तोहार सबके भद्रा उतरवाउबे, समझियो कि ना, भत्तर काटो। ला जिज्जी, इनके लाख टका के बोली, ऐसे ने गारी देत, इनके शर्म लिहाज नाय ना। चला, अब लाई हम फोनवा बात कराए दी, हम पाई छुट्टी।